अरे बच्ची, सुना है कौनो नई बीमारी आई है। हाँ, नहीं नहीं, बड़ी भयंकर बीमारी सुने हैं। बतावत है कि छुए ते होइ जात है। पता नहीं कौन बीमारी आई है कि छुए ते होइ जात है। अबे तक का छुए से मोबाइल चलत रहा है, अब बता छुए से बीमारी चले लाग। अब बताओ का होई? अच्छा हाँ, नहीं, चीन ते आई, चीन ते। अरे चीन हुआँ जहाँ सब किरवा पतिंगवा खाते हैं सब। हाँ, हुआँ ते आई है। बताओ भाई, बतावत है कि जिके बीमारी हो जात है तो ओका पुलिस वाले उठा ले जाते हैं, उठाए के ओका 14 दिन स्कूल बंद रखत हैं। अरे बप्पा रे बप्पा, अगर यह बीमारी कहूँ के ना होए। नहीं, यह हुआ कि अगर कौनो गाँव में यहाँ अगर बीमारी निकरी आई तो ओका तो स्कूल बंद कर दिया, पूरा गाँव सील कर दिया था, बंद कर दिया था कि घर ते बाहर ना निकरे, और जो कोई घर ते बाहर निकरी वो उठा बंद कर दिया था। बूढ़े आदमी का बड़ी दिक्कत है एमा। बूढ़े आदमी का दुआरे को खाँस दिहिस तो उठा के बंद कर दे हैं 14 दिन खातिर। हाँ हाँ, गाँव के स्कूल में यह बंद करत हैं। हाँ हाँ, सही है। बताओ, हमका कुंजी लाल का लौंडा दिल्ली में फंसा है। बतावत रहा कि फोन आवा है, बतावत बप्पा घर ते बाहर नहीं निकरे पारन, कमरा में बंद रखत हमका, कहत बाहर निकरी हो तो उठा के बंद कर देबे। अब बतावत ना खाए के मिल रहा है, ना पिए के मिल रहा है। हाँ भाई, बड़ी खतरनाक बीमारी भैया पैदा भया। नहीं भाई, का इलाज नहीं बना है। हाँ हाँ। अरे सबसे ज़्यादा तो बीमारी इटली में फैली है। इटली में बताओ तो एक तरफ आदमी मर रहा है, उसके बाद अमेरिका में है। बताओ, अमेरिका सबसे ताकतवर देश माना जाता है, लेकिन तब वो देख लियो, अमेरिका परेशान हो गवा है। हाँ, नहीं, अपने भारत में अबे एको लाख नहीं भए। और आज हम पेपर पढ़त रहे स्कूल भैया, तो बतावत रहे कि अबे 80,000 मरीज भए अपने हियाँ। हाँ हाँ, यह हो सकत है। अमेरिका में यहाँ चेकअप बढ़िया होत होई, डेली हाँ, कम से कम लाख 2 लाख चेकअप होत होई है। ये चेकअप नहीं होत होई है, तमाम आदमी मर जात होई तो पता नहीं लगत होई काहे ते मरा, काहे ते नहीं मरा। हो का? भैया, अपने देश में ही जानते हो, हिंदू मुस्लिम ज़्यादा होत है, यही में आदमी बिजी रहत होए और संसाधन कौनो हइयो नहीं है। बस बस, लोगन जितने नेता हैं, जनता के चूतिया बनावा करत बस। अब बीमारी आई है, सब अंदर घुसे पड़े। बताओ, जनता बताओ, बम्बई ते दिल्ली, बम्बई ते दिल्ली ते पैदल आ रहे हैं। बताओ, 1500-1500 किलोमीटर पैदल चल रहे हैं सब। हाँ, नहीं तो इनका ट्रेन चलावे के चाहिए। ट्रेन चला देती, ट्रेन में यह बता देती, हाँ भैया, जैसे तुम अपना नियम बनाए हुए कि सामाजिक दूरी बना रहो 1 मीटर के, तो फिर ट्रेन चलाओ तू, ट्रेन पे ज़्यादा आदमी ना बैठो तू, थोड़े थोड़े लो तू। बताओ, बताओ, भूखे नंगे सब पैदल आ रहे हैं, टरकन ते 100-100 आदमी लद के आ रहे हैं। हाँ भाई, अरे नहीं, बताओ, यह सरकार फेल होइ गई है कि आगे मान चलो बीमारी के, बीमारी नहीं, हर चीज़ में फेल है, बस ये चूतिया बनावत है सबका बस। हाँ, नहीं, सुकलैन बतौती रहा है। अच्छा, सुकलैन के जौन आदमी है, शुक्ला जी, वही पेपर पढ़ा करत, डेली बतावा करत कि हुआँ कैसे का हुई रहा, बम्बई में कत्ते आदमी फंसा है, कत्ता बीमार है, दिल्ली में कत्ता बीमार है। हाँ, नहीं, अपने यूपी में यहाँ बीमार है, मतलब, भरे करीब कम से कम नहीं तो 4000 आदमी अपने यूपी में बीमार है। शुरुआत में नहीं जान पड़ा, लेकिन अब दिन ब दिन बाढ़े हैं। हाँ भैया, अपने बाराबंकी में निकले हैं, आज पेपर में दिए रहे हैं, 21 आदमी हुई गए बीमार है। हाँ, तो भैया, जो जो ये हमार वीडियो देख रहे हो, तो वीडियो में यहाँ हम बता रहे हैं कि ज़्यादा घर ते ना निकरो, घर के अंदर रहो, कौनो काम हुए तब बाहर निकरो। हाँ, नहीं फायदा का, बीमारी का कहूँ कुछ होई, तुम्हारी होइ जाई, तो तुम्हारे घर भरेन के होइ जाई। और बोले स्कूल के बंद कर दें, हमें बीमारी के कौनो इलाजो नहीं है। हाँ, का सही है। हाँ, तो अगर वीडियो देखो तो वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करो, और चैनल बिल्कुल नवा बना है, एका सब्सक्राइब करो। ठीक, बस आज अत्तै।